हाँ, दे रे। जल्दी जल्दी काट बे, तुका आधा दियब। अरे तो अधिया तो लेबे करब यार विपिन, का तू जानता है का? हाँ, जल्दी निपटाए रहा। हाँ, जल्दी काट ले, नहीं तो ये अंधेरा होता है। अब जाने रहा। थ्रेसरो पे लगा ली। काहे से अंधेर हो जाए तो थकाई लाग के भाई। पानी लाई? हियाँ से हुआँ ले जितना काटे, ई सब हुआँ से काट के लेके आवत है। और दोपहरे जुटा है 12 बजे से, अबहीं तक कटते ही अक्का। पानी लाई? अब कोनो लड़कवन से कह रहा पानी वानी ला, बे, विपिनवा, का करता है? गोहूँ काटत हैं दोनों जने, और का करब? ये कटाओ तो हम काटत है। अब तुहई है रहेगा गोहुए काटे कटावे का? का कहे? के है दोस्त जने ही आवे जमा के काटे। अरे दादा, विपिन जाना तो मजदूर आदमी है। खेतवा हमहीं तो लेहिन तो है। चला हुआँ जा, क्या काम धरा है? खेतवा हमहीं तो लेहिन। अरे हमारा खेत के, तू कहाँ गया? जा वहाँ सड़क पार, वहाँ पार जा। इनके खेत है? तू खेतवा भुला गया तो भैया, जा यार, तू इतना मेहनत करा, भला करे। पूरा कटबो भवा, अब आखिरी में खेत दूसरे के कटवाओ तो। हम का जानी? तोरे रहते थे यार, सब बेकार के, हमार तो मेहनत डांड चली गई, कहाँ से अब एक करबे? जा भागा यहाँ से। चला, जोन काटे है, ओका बटोर लिया भाई। अरे, छुए नहीं दिया, भाग, भागा यहाँ से। छुए नहीं दिया यार, तू का करत है? अपन खेत तो जा, भागा यहाँ से। लेके चल जा यार। भागा सब नहीं। मारे पूरी मेहनत बेकार कर दे जा, भाग जा यहाँ से। हाँ। सब विपिन जाती भाई यार, और कुछ नहीं। भाग जा यहाँ से। बताओ, यहाँ से वाले काटे, काटे हम। पगलान है दोनों जने भैया, तो इनका जानकारी नहीं ना अपने खेतों के बारे में। बात कर रहा है। वो जा बाहर सड़क में, पानी का धरा।